ए ललका जिज्जी, सुन तू ना रचके। का बहिनी, कहा तू ना। हे जिज्जी, बड़ा दिन होइ गवा रहा गोलगप्पा खाए, बहुत मन करत रहा। ई होता है कि चली बजारे, चाट, चाउमीन आ गोलगप्पा खाई आई। अरे, तै तो हमरे मुँहे के बात छीन लेहे। ढेर दिन होइ गए रहा हमहू के, मन कहत रहा कि केहू साथे मिलत त जाइत बजारे, आई चाट, चाउमीन, गोलगप्पा खाए आइत। हाँ जिज्जी, चल तू ना, चला चली। आई बड़की जिज्जी के लियाए चली। आए चुप रहा तू बहिनी, बड़की जिज्जी कहत हू। बड़की जिज्जी त एक ही आखर में तैयार होइ जाई। और खाए के कहबू त खूब खाई लेही, और पैसा निकरे ना। अरे बिलानो, तोहूँ गजब करत हू। बड़की जिज्जी कहूँ जाए आवे लागत हिन, हमका दुनो जनी के हमेशा पूछत हिन। और हम सभे जात ही बजारे, ना पूछब तबो नाई बनत ना। चला रहाई दे, तू जिन दुहु पैसवा, हम दई देबई। अरे नाही ललका जिज्जी, ऐसन कौनो बात नाही। बोलाइला, बोलाइला जिज्जी के, चला साथे चला चली। हाँ, रचके बड़की जिज्जी रहत हिन त मजा लगावत हिन। तब ई विदा कहत ही। बड़की जिज्जी। अरे ललकी दखिनहिया, तोधन। अरे का भवा, जौन तोधन एक ही राग में बुलावत है? हे बड़की जिज्जी, हम सभे जात रहे बजारे, बहुत दिन होइ गवा रहा फुलकी, चाट, चाउमीन खाए। ई भवा कि चली हम सभे खाए आई। हम कहे कि बड़की जिज्जी के लियाए चली। हाँ, हाँ जिज्जी, चल तू ना। अरे काहे ना चलब, काहे ना चलब, जरूर चलब। अरे जिज्जी, तोहरे पतोहिया के बहिन आई रही ना माईजान? तो बहिनी, आए त हई, त ओनहु के बोलाइला, ओनहु चला चले साथे। आखिर घर में बैठे बैठे का करही? चला चलही त ओनहु के जीवान मान होइ जाए रचके। अरे बहिनी, तोहसे सबसे का बताई हम? यही जानी ला, जब से आई बाटे से फुसर फसर, फुसुर फसर से हमरे पतोहिया के भर के धई देत बाटे। हमार दुल्हनिया जब नई नई आई रही, इतनी ठीक रही कि हम का बताई। अब जब से ओकर बहिनिया आई बाटे, खाली दिनौ रतिया, दिनौ रतिया इहे जान ला मोरी बहिनी, उही कमरवा में घुसरी रहत हिन दुनो मिली। दुनो मिली घुसरी रही, आ फुसुर फुसुर, फुसुर फुसुर बतलात रही। आ जहाँ देखिन कि अगर हम पहुँच गए ना, चुप, चुप मार लेही। का करी बहिनी, अब सोचत ही कैसे हुई जाए कुचकुचवा ऐसा आँख लइके। देखे लाए न ताके लाए, भतार काटो, आई ही नहीं, जमी यहिन। इनके घरे वाले ना आई हन पुछवैया। अरे जीजी, त बोलावा, बोलावा लिया चलियो न होके। रचके देर त तोहार दुल्हनिया अकेल रहई। हाँ बहिनी, बोलावत ही, आवई तब चला चली। हाँ, परसिया उरसिया लई लू अपन, भुलाओ जिन पैसा कौड़ी। पर्स फर्स ना लेब, उन्हें भतार काटो से कहा पैसा देही। फुलकी खियाई जाए, कह दे पैसा वो नहीं देही। कह देते ही पर्स उर्स टांगे आए अपन। ये छोटकी दुल्हनिया के बहिन, हमरे छोटकी दुल्हनिया के बहिनियो। हाँ मम्मी जी, कहिए। अरे बहिनी, जात रहे हम सभे बजारे, चाट चाउमीन खाई। चला, चला तोहूँ खाई आवा, घूम टहल लाई से। हाँ, हाँ, क्यों नहीं, क्यों नहीं? मैं तो पर्स लेकर आई हूँ, मैं तो तैयार हूँ। आप लोग जहाँ कहेंगे, हम वहाँ चलेंगे। ललका जीजी, सही है, गजबे एकर आँख है, आलू की नाई, जना ऊपर आई धरा बाटई। तऊ बहिनी, न देखै लाए है, न ताकै लाए। ऐसी त एकर छोटकी बहिनिया बाटई, जैसे जौन आई बाटे बड़का जिज्जी के दुल्हनिया। तऊ जिज्जी, कहाँ उहो बहुत निक सुख बाटई। ऐसे तहिन दुनो बहिनियन। हे बहिनी, चुप रहा, नाहीं त बड़की जिज्जी सुने पाई न त बहुत बोलिही हमका सभे के। हाँ, हाँ जिज्जी, चुप रहा, चुप रहा। ए बहिनी, जा तू साड़ी कपड़ा पहिर ले तू, ई का हाफ चड्ढा सड्ढा पहिर के आई हू? ए, ई निक नाहीं लागत बा। जा, जा साड़ी लुग्गा लपेट के तब आऊ। मुझे साड़ी वाड़ी पहनना नहीं आता है, मैं जैसे हूँ वैसे ही चलूंगी। कौन पहनेगा साड़ी कपड़ा? मुझे साड़ी नहीं पसंद, मैं ऐसे ही रहती हूँ अपने भी घर पे। अरे हमरी माई हो, ई हाल देखा, गजब का ये है ने। ए जाए दे तू बहिनी, तू सभी चला, चला तो हो, ऐसे चला बिट्टी। चुप रहा तू बहिनी, तू सब जनी दौड़, चलत जा, हाली हाली, लेट होत बाटई। आवा बिट्टी, बड़ी आवा हाली हाली। हाँ, हाँ, चलिए आप लोग, चलिए, मैं आ रही हूँ, आप लोगों के पीछे ही हूँ। का रे ललकी दखिनहिया, तोहन ई कौने दुकाने पे लइ आए? मार भीड़ लाग बाटई। 6 घंटा ना लाइन लगाई के ही खड़ी रही हम। अरे जीजी, ई पूरे बाजार में सबसे बढ़िया गोलगप्पा बनावत है। एकर फुलकी खाए लेबू ना तो कहबू। हाँ जीजी, बहुत टेस्टी बनावत है। अरे, एकर नाम ही सुन के पानी आई गवा। इसे खट्टा, तीखा, इसे चटपटा, छोला, चाउमीन, चाट कुल बनावत है। हाँ जीजी, गोलगप्पा तो इतना टेस्टी बनावत है कि हम का कही। पूरे बाजार में बढ़िया बनावत है, यही बिना एकरे दुकानी पे इतनी भीड़ो रहत है और कहूँ भीड़ ना मिलत तोहई। चला देख लेत ही आज तोहार सभी के कि यहाँ कितना बढ़िया बनावत है। बताइए बहन जी, आप लोग कितना प्लेट चाहिए? ए भैया, एक ही काम करा, 10 प्लेट दइ दा। बड़की जीजी, 10 प्लेट? अरे चारे जने त ही हम सभी। तू सब जनी एक एक ही खाबू, बाकी के प्लेट जौन है वो हम खाब। ए बहिनी, इतना दिन बाद आई यही त पेट भर के गोलगप्पा न खाई। अरे बड़की जीजी, तोहूँ गजब करत हू बहिनी। लीजिए, आप लोगों का गोलगप्पा तैयार है। अरे रे ललकी, गोलगप्पवा देख के तो मनम पानी आइ गवा। हाँ बड़की जीजी, खा खा तो पता चले कितना टेस्टी बनावत है। अरे रे, ई तो बड़ा मजा आइ गवा खाए के। हाँ जीजी, बहुत टेस्टी बनाए बाटे। बहुत बढ़िया, मजा आइ गवा आज तो। Oh my God, oh my God, कितना तीखा है, अब मैं नहीं खा सकती। हाँ, पानी, पानी। का कहे, का कहे? आई फेर से कहू त। देखत हो बड़की जीजी, कैसे गरियावत है ई? माई के ऊपर जात है, बतावा, इनका फुलकियो खियाई, ऊपर से गरियोबो करी। भतार काटो, तोहरे माई के गोड़। हमरे माई काहे गोड़? भतार काटो नहीं त, तबे कुछ कुछ ऐस लइके आँख लिलोरे परी यहिन। बड़की जीजी सही कहथिन, सही ई चुगलखोरी करत होए। अब अपने बहिनी के कौने अतरे लइके जात होए, सिखवत पढ़वत होए। अरे दखिनहिया, चुप रहो तई, तहूँ अजीब बात करत है। उ अंग्रेजी में कुछ कहत है, ओकरे तीत लागत है, पानी मांगत है। आह ये हमरी माई, हम तो सोची कि गरियावत है, अबहें तो हमहू इनका गरियाए के तोप देइत। मैं नहीं खा सकती, मैं इसे फेंक रही हूँ। ए बहिनी, फेंका जिन, लियावा, लियावा दा हम खाई लेई। ए बड़की जीजी, तू एकर जूठ खाबू? तोहूँ गजब के हो बिलानू, ई का एही में जूठ कइके खात बाटे? ए एका खी उठाई खात बाटे, कौन जूठ भवा? एका जूठ नाहीं कहतेन। अउ 20 रुपया, 25 रुपया प्लेट देत हन, बतावा, ऐसे फेंक देब हम? नहीं, लिया बिट्टी, दे, दे, तोरो वाला प्लेटवा खाई लेई हम। बड़की जीजी, आज तो मजा आइगे गोलगप्पा खाए के। तब ललकी दखिनहिया, आज बहुत मजा आइ गवा, हमार तो पेट भर गवा। तब जीजी, पेट तो भर गवा, लेकिन मन नाई भरा। इहे जान ला जबरदस्ती हम छोड़े हैं। ई भवा कि अगर ढेर खाई लेब तो घरे खनवा का खाबे? इही के मारे जीजी, नहीं तो एक आध प्लेट और खाई लेत हम। अच्छा ठीक है, चला जा, पैसा वैसा दे दा, चली। पैसा? कैसन पैसा? हम पर्स वर्स नाई लिया यही। ए आए हिन ना, इन्हें देंगे पैसा सबके। अरे बड़की जीजी, तोहूँ गजब करत हू। नात बात हन, उनसे सबसे पैसा ले जात है? नहीं, पैसा न लेब उनसे हम। चला हम खियाई देत ही अपने तरफ से। तो आप सबके कैसन लगा ई वीडियो, जरूर कमेंट करके बताइही और हमरे चैनल रूही कार्टून चैनल के जरूर सब्सक्राइब करिही।